बिल्लीवा तो सब जुठार दिहिस। अब का बुढ़ीवा के जवाब देबे? हट, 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 हट। बिल, बिल, बिल। का करी बच्ची, बुढ़ीवा तो देवता पूंजत है, और बिलारी फरो जुठार दिहिस। अब का करी, बुढ़ीवा का जवाब देई डोली? बतायो ना बिटिया। बुढ़ीवा तो एक खउबे ना, दूसर खाना बनावे परी हमका। तो मम्मी जी, अब इसका क्या करें हम? उपाय है डोली बहुरिया, उपाय है। देखो हम अबे जुगाड़ लगाई था, तुम खाली शांति से बैठी रहो, देखे जाओ, ठीक है ना? हेलो, हाँ मंझली। हाँ जीजी बताओ, हम मंझले बोली थे, बताओ बताओ का बात है जीजी? वा कही त रहन मंझला, जौन है हम फरा बनाएन है तुम्हें पंचन की ताई, और जौन है कि बनाएन है चटनी बनाएन बढ़िया, आ जावे खा जावे, फरा बनाएन बढ़िया बढ़िया। आ फराई वराई सब कर लेना। अरे जीजी नेकी करो, पूछ पूछ, अबहीं नहीं तो 5 मिनट में आई थे। आवती, आवती, मंझिला, देखी छोटका के लगे मिलाई। हेलो, हाँ छोटकी बोलत है। अरे जीजी, हम छोटका ही बोली थे, बताओ का बात है जीजी? अरे छोटकी, तोरे खातिर हम फरा बनाएन है, आ जा, बढ़िया फराई वराई करे हैं, आ खवा दई। अरे जीजी, काहे नहीं, काहे नहीं, हम खानवा नहीं बनाए हैं। चलो फिर, काम बनिगा, आई थे, आई थे। चला अब चटकीला का लगे फोन करी दई। हेलो, हेलो, हाँ मटका बोलो। कहो मटका, कैसे हमका याद कर ली हो? अरे आ चटकीला बहिनी, आओ दोनों घर में फरा बनान है, आ खवाई फरा, चटनी बनान, फराई करेन फरा वरा। अरे आ मटका ना, हमका कब से तुम मोहाए लागियो? अरे चटकीला बहिनी, चली आओ, लड़ाई झगड़ा अपने जगह पे है, नहीं तो ये तो फिर काम है, चली आओ। अच्छा, आई था, आई था। देखा बहुरिया, सब जनी अउती, कहूँ से बतायो ना, सबका खवा देबे, बुढ़ीवा कहिया अलग खाना बना देबे। लेकिन मम्मी जी, आप ये सही नहीं कर रही हैं। अरे तुम बैठा चुप्पे डोली बहुरिया, अब देखो इनका कमाल। अरे जिज्जी नेकी करे पूछ पूछ, पहिले बताए हो तो जिज्जी तो हम बनवा दई थे, तब खाई थे। ऐसा खाए में नहीं नीक लागा जिज्जी। हाँ सही बात है, बिना करे खाए के मिल जाए वो थोड़ा पचत नहीं ना। अच्छा चलो आ गई, बैठा हो, कौनो बात नहीं, नहीं करे तो का भवा, हम तो खवा रहन करके। ले नहीं खाई तो खा जाओ, चलो खा जाओ, टेस्ट करके बताओ। अरे वही थरिया में ना उंधानी जाओ, थोड़ा दूरी से खाओ, प्लेट समेत ना खा जाए हमारी। हाँ, फरे खा लियो उठा उठा के। अरे आ मोटका, का बताई, फरा तो तुम बहुत टेस्टी बनायो। हाँ, कौनो जवाब नहीं ना। जौनी तना तुम लड़े में बहुत तेज है, वही तना फरा बनावन बहुत तेज है। Thank you, thank you. अरे हमारी जिज्जी के ना पूछा, हमारी जिज्जी आइटम सेटम बहुत अच्छा बनौती। खा लिए दे भैया बाबू हो रे बहिनी हो रे, आप सब लोग ना बतायो। हाँ, का करे, बिलरीवा एक किनारे से निकाल लीस एक फरा, मगर जुठारा तो माने जे बुढ़ीवा हमार ना खावे के खातिर दूसर बना दिया भाई। बस, हाँ, कम से कम भैया बाबू बहिनी हो रे, हमार मेहनत तो न बेकार जाई। ला मटकाना बनिगा हो, निखारा खाई, लागी जोरन से भूख। अरे मोरी मैया, अब हमार बुढ़ीवा आ गए, अब का जवाब दई भाई? यही क्या तो अबे खानो नहीं बनिगा दूसर, अब का कही कि फरा जूठे हैं, कहियो नहीं सकी, छोटका मझिला ओरी खा रही। मटकाना, तुमका सुनाई नहीं परत का, निकारो खाई? हाँ, अम्मा, बादी में थोड़ी देर बाद खाए ना, इनका पंचन का खा ली दियो, चली जाए, फिर तुम चौका लगा दिया भाई से, फिर बैठिए खायो। मटकाना भैंसी आऊ, इनका पंचन खाए खातिन जगह है, हमारी खातिन जगह नहीं ना। अरे ऐसी निकाल दियो रसोइया का, इतनी बैठ के खा ली यही ठाई, जहाँ खड़ी है निकाल तो। अरे या भैया बाबू बहिनी हो रे, अब तो हम फंसे ना, अब तो हमका इका दिया इनका परी फरा निखारी के, का बताई, बताई नहीं सकी। हाँ, हाँ, बैठो अम्मा, निखारी तो बैठो। अरे फरा बहुत टेस्टी बने बुढ़ीवा, खाए के दिया के चार चार प्लेट खा जाई है। हाँ, लियो खाओ अम्मा, लियो, लियो। नहीं दादी जी, वो फरा नहीं खाना। का भवा बिटिया, काहे ना खाई फरा? अरे अम्मा कुछ नहीं, डोली बहुरिया तो मजाक करे का आदत ही। जी नहीं दादी जी, आप फरा मत खाइए। पर का भवा डोली बहुरिया, हम पंचे तो खाए गए फरा, और तब तो नहीं तुम बतायो कुछ। अरे भैया बाबू बहिनी हो रे, ये हमार डोली बहुरिया बड़ी राजा हरिश्चंद्र बनत है। नहीं तो ये नहीं चुप्पे खाए लिए दिए, बताओ बा जरूरी है। मम्मी जी मुझे रोकिए मत प्लीज, बताने दीजिए, मैं ऐसा पाप नहीं कर सकती। दादी माँ जी आप बता रही थी ना कि अभी देवता पूजती हैं, तो मैं इनको क्यों खाने दूं? एक्चुअली बात ये है दादी माँ जी कि अभी बिल्ली आई थी ना तो सारे फरा जूठे कर दिया था। हम पंचन नहीं रही, तरसी, तब बिलार के जूठा हमका पंचन का खवाए, कबो खाए के नहीं पाए ना। मटकाना भैंसिया, तुम सुनन लाग कि हइये हो। ये हमका तो पहिले शक रहा कि इतना मटका हमका कहाँ से मोहाए लागी। जा बड़कई जिज्जी जा, या बदला तो हम लइन के रहबै जिज्जी हो। हाँ?